ए, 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 हियाँ। अरे राम रे। चल साले। अरे भाई। साले घूमता है, दिमाग खटा हुआ है। घूमता फिरता है साले। दिन में तू घूमत। चल जल्दी जल्दी भर के यार, जल्दी, धुआं कटा हुआ चिमनी का पूरा। कहाँ घूम रहा फिर रहा है? पूरा धुआं कटा है तो ठेका लिया हूँ क्या धुआं का? ठेका नहीं और क्या है? हाँ, अपना बैठ सोवत आ दिन भर। चल। काहे मारता है यार? काम कर फटाफट। कर तो रहा हूँ। ये हमसे भराए हो रहा है ना? हाँ। तुम ही भरा है। तो तू का करबे हियाँ खड़ा होई के? तेरे कब के ढूंढ रहा हूँ, फिर रहा है तू। ले भर देते हैं। का बताई? ले जाए अब। हाँ, ले जा। अच्छा, मैं ले जाई। आओ, कहो ले जाए। ये हमसे उठे, उठे ना। ना उठे। ना उठे। ना उठे, ले उठे। अरे ना। का करता है बे ई भोसड़ी के? अरे जब ना उठे तो ऐसे उठा के डाले तेरे ऊपर। अरे भट्ठा में डाले के रहन हरामखोर। भट्ठा में डाल। उठा। हमरे ऊपर डाल देहा सब। चल फिर से भर। फिर से भर। लेके चल जल्दी। देख धुआं नहीं निकल रहा चिमनी से। तो मैं क्या करूं, नहीं निकल रहा है? अरे पूरा ठेका लिया हुआ तब भी कह रहा मैं क्या करूं? अरे ठेका लिया है, भट्ठे के लिए तुम्हारा लिया है। अरे भट्टे ही को तो बोल रहे, भट्टे में डाल कोयला, उठा नहीं रहा तेरे पे। मैं एक एक कोयला ले जाता। एक एक कोयले के पैसे दिए क्या? पूरे तगाड़े के पैसे दिए। पूरे तगाड़े के दिए हैं तो मेरे ऊपर डाल दिया सब ना। तो फिर से भर अब। फिर से भर। साला पता नहीं कहाँ से आ गया है। ऐसे आते काम नहीं करते, घूमने में लगे रहते हैं। ले, हमसे जाए हुए ना, चला ढोवा। चल साले, अब मैं ढोबा। अरे राम! साले, पता नहीं, सेठ भी गालियां बके, मुनीम भी बके। कब है? पकाए। कहा तही, ये हमरे ऊपर फेंका था। चल, जल्दी उठा। जल्दी नहीं तो सब उठाओ हराम। सेठ मुनीम सब बोल रहे हैं, ईंट नहीं पक रही है। बोलने दो। फिर खर्ची कहाँ से लेगा? खर्ची कहाँ से लेगा? कल होली है। तो क्या करूँ, होली है तो? कहाँ से पैसे लाएगा फिर? शराब कहाँ से पिएंगे? शराब तो उधारो देते हैं ना सेठ। कोई नहीं देते। सब देती, तू चूतिया घोड़ी है। देख, कुछ नहीं मिले। चक्को लाइन पकाया? चल पका जल्दी। चल जल्दी, चल जल्दी। मारा एकदम मूड खराब कर दे है यार। तेरा मूड खराब है, हमारा सेठ है मुनीम मूड खराब करे, गालियां बक रहा है। बकने दो, वही कामे कर रहा है बकने का। चला देखी कै लाइन पाक गए हैं। हाँ, चल। जल्दी जल्दी भरा। चल बाप, भरवा दे रे, तेरे साथ में मेरी हाथ लगा रहे हैं। वो तो देखा था, ये हाथ लगावत है सवेरे से। तू सवेरे से घूम रहा, अब ले भरना मुझे ही पड़ा। चल उठा। चल। चल ले, हाथ लगवा ही लिया तूने। क्या करूं, न लगवाऊं? चला। जल्दी, जल्दी। एको रुपया देख न ले के सेठ मुंशी सब केहू। यही गर्मी हमका मार लेत हा हरामखोरो। आवा भोसड़ी के बताई तोहका आज हम। बटुआ में देब झोंक। काट पड़ेगा। आवा पड़ेगा, बता हम तुमको साले अभी। अरे राम। कै लाइन पाक गए है? हमका लागत है 2 दिन होइ गया, अबे एको नहीं पाक। ये भी नहीं पता कै लाइन पाक गई, पकात का है? कै लाइन नहीं आई? अब तुझे पता है का पकावत हवे से? ठेकेदार तू है कि हम? ठेकेदार मैं है, तू लेबर है। हाँ, तो हमका नहीं पता कै लाइन पाक गए। तो और गांड पे लट्ठी पेलेंगे, तुझे पता नहीं, फिर पका क्या रहा है? पका थोड़ी रहा हूँ। और क्या कच्ची कर रहा है? आगे आगे लेके भाग जा रहा हूँ। हाँ। तो पैसे भी नहीं मिलेगा। अब पैसा तो हम तुमसे ले। अरे हम आज चला जाऊंगा होली पे घर पे। चला जाबे घरे, ताई खेत के मारब तोहका। चल देखा जाएगा। चला जल्दी फिर। चल आजा। जल्दी जल्दी लावो, कैसे लेने पकेगी? अरे लावा। अरे, तोरे सहूर है नहीं है, देखा ताए में कुछ दिखाते नहीं है। धरा एका। नहीं पकी। का पके? नहीं पकी। बुढ़वा होइ गया है, चले नहीं पावत है जो ना। ऐसे पकेगी, ना समझे। ऐसे पकेगी। ये हराम का पैसे नहीं है। अरे। तो तोरे दादा देइहैं पैसवा का? एक ले ही नहीं पकी है, धुआं कहाँ चमका है? धुआं चले चाहे जिन चले। पैसा नहीं मिलेगा। पैसा तोरे अब्बा से लाई लेब हम। नहीं देगा। गांड पे लात लगेगी। पकड़ा जल्दी फटाफट। देखे कितना जल्दी झोंक दिन। बुढ़वा होई के चले नहीं पावत है। ले। उन्होंने देखी तो। चला नहीं चला। चलता है। हाँ, चला। लागत है अब चिमनी में धुआं हगत है अब। अब निकल गए धुआं। अब मेहनत तो करे लागे काका। घूमता ही रहता है, ईंट फींट नहीं बनता। चल। ना, ईंट भरी यार, तू तो लागत है मार के निपोर देबे। अबे जलाई करवाए के लाया। चल। ईंट घुसे पड़ी? हाँ, इसमें घुस। अरे राम हो। अरे, तू कहाँ ये गाल मरावत है बाबू, हमरे साथ भरावे? हाँ, चल बाहर। चला। ले हो। ले हो, एक जने ले हो, पकड़ो उसको। ले भाई, ले। ले, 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 ले। ले। बनने तो हम। बनने हम ना, छुटका बनने। तू मुनीम बना है, कहाँ नहीं आया? हाँ, मुनीम है। चल, भर जल्दी। तो पैसा ना मिले तो वहाँ मार ले, ये ले, ले मुनीम। इतना तो यार निकलते नहीं है हो। निकलते हैं। अब जैसे चाहे मुनीम पैसा निकले, वैसे ही निकले ना। जल्दी, जल्दी, जल्दी उठा, जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी? हाँ। अरे यार, जल्दी, जल्दी हमसे ना उठ रहा है। ले। अरे बाप रे। कहो, ए, उतरा नीचे तो। कहा तही? हाँ? जलाई के, भराई के, निकासी के सब बयाना लेहे है। हाँ। ईंटो पाथे के बयाना लेहे है का? तो ईंटो तो अगली यार गिरेंगे मटिया तो जेसीबी आज पता नहीं का होइ गया, सारे जेसीबी खड़ा है लइके, और जेसीबी मटिया भरे तो लइ चले अपने पसरवा में गिरावे, तो ईंटो पाथ लेवा जाए ना। तो हमका लागत है अबकी सीजन में हमारे बियाह नवे हुए। का करबू बियाह कइके? अरे देखे रहे एक जगह यार अबकी। रड़ुए रहा, का करबू बियाह कइके पूछा रहा। रड़ुए रहे? हाँ, करिए बियाह, बियाह करे वाली लागत या तू हमका। तीन तीन जगह, चार चार जगह बयाना ले है, रात दिन एक कइ देत है, एक रुपये से देत नहीं है। अरे दे यार, का कमाए हुए तबे दे ने, अब वैसे में थोड़ी दे दे। पता नहीं कब दे, चार पाँच खर्ची त होई गए, कभो 100 रुपये, कभो 200 रुपये, ही तरह देत है। का बे? डीजल नहीं है। वाह, इनके डीजल नहीं है। अरे हमरे मटिया गिरा दे, फगुई आवत या नहीं, गोझिया कहाँ से खाबे हम? डीजल आने दो, तके बाद मटिया गिराता हूँ। अरे ना, चापा नहीं हो जाए, सही है भाई, ये जौन डीजल है, डीजल एक हमसे ठेका ले, हमसे पथाई करे आए। कौन आइयो, अब डीजल आने वालो है। हाँ, तो देखा के क्या है, बात करा जल्दी। इनके अब्बू का आइयो, हमको लगत है। बस, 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 चालू कर रहे हैं पंप मार के। हाँ, बस मार रहे हैं। पंप अपने गड़िया मारी है कि हमें मारी है? बाबू अपने गड़िया मारबे कि हमें मारबे? मशीन में मारबे? ये मारा जात का? हाँ। चला ठीक है, मरवा के जल्दी आवा। हाँ, ठीक है, भेज रहे गाड़ी। हाँ, जल्दी भेजे। चलो, अब चली। सही से मरवा ली ही नहीं? अब देखा। चला देख। जानत हो ना, तो ऐसी दोनों फरस ना बियाह ना करित, कहाँ से कहाँ पहुँच गए। हाँ? देखत हिया, हाँ? एक तो एमन इतना घाम लाग गया, गर्मी के मारा बुरा हाल आ है। खाना बनवे का है, अब बिलैनी पता नहीं कहाँ घूमत है। हम तो कहे हमका बड़ा महल मिले तो ई कबाड़ी। सही जिंदगी बेकार या झंड या। जानत होइत हम बियाह ना करत बिटिया, कई के फंस गए। पापा कहाँ है? पापा का तो घूमत होइहैं, लौंडियाई करत होइहैं, अब का पता कहाँ है। हाँ। लौंडियाई करत होइहैं? अहिए सब निकरा हम देखत थोड़ी है लौंडियाई करता है, का करता है। बहुत गरमता है। हाँ, एसी पंखा नहीं लगवा पाए। इनके बस का कुछ नहीं, दौना फारे क बस मेहरारू चाही, उहे चाही बस। और? ई नहीं कहती। आओ चली बहरे तनिक हवा हुआ आवे, का पता। कहत ही? का कहत हा रे दौना फारे? मटिया गिरवाई है, चला पाथ लेवा जाए। अरे तोहरे ताजमहल में तो रह रह के वैसने हम थक गए ही। अब बिलौने में माटी पाथ कहता, हमरे बस का तो नहीं है, कहीं जाके दौना फारे पाथ ले। का हिये बैठ के आई है खाए का? अगर तुमका ऐसने काम करावत है, ऐसने ताजमहल में रखबे ना, हाँ। तो हमका लागत है हमका दूसर करे के पड़े। करे ये कहबे? तो का करी, मैं तो मैं सही से खड़ा हो जाए, ना तो बैठ ही जाए। लाए के काम नहीं काम का फंसाए दिया है। अरे चल तू ईंटवा पाथ ले, बिया नहीं परो खूनी अटे, ओझिया गोझिया बनवावा जात। देखो बंद का माटी लान दे, कितना गंदा हो गया कपड़ा, के धोए? अरे यार, आओ चली ईंटवा पाथ ले। चल। चला हम पाथब ना, तू बैठी रहा। चला जल्दी जल्दी आवा। इतनी माटी पाथे बिगर जाए के नहीं आए घरे। इतनी? अउ का इतनी, इतनी का आवा? ई हमरे बस के नहीं है दौना फारू। तो का हमरन बस के है का? हाँ, तोहरन बस का, बियाह के बाद कमाए खवावा, हमरे बस के नहीं है। तू पटका है ना, हम नहीं पटके वाली है। एक एक टाठी चब्बू में बैठ के। दौना फारू, बियाह के है तो ई नहीं कह रहा है, ई नहीं कह रहा है। तू मारता है, हम मरवावता है। हाँ। ये कहीं मटिया पर दे। का बा? हम ई माटी पाथब ना, भगवती गाड़े बियाह करके लाया, का बाप खवाइए, तू का चीज है? हे, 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 हुआ, हुआ। मटिया पाथ ले चला। हम ना पाथब। तो का हमार बाप ये पाथे का है? वो नहीं भगवती गाड़े बोला। कहा कहीं? अरे ये लाल लिपस्टिक लगा गुम्बू का मटिया पथवा ले ना। हाँ, लाई के दे थे, दे, तू का पाथा, हम ना पाथा। अरे अगर तोरे बाप ना पाते, तो तोरे आजा जरूर पाथ दे। तो सारे, सारे दे भी मर जाएगा सारे भाई। सारे लेके। तो का? ए, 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 ये। अरे राम रे, अरे राम रे। हाँ, हमको पकड़ा था। ओके, का पकड़ी, मुझे देखत नहीं है। भगवान भाई, अगर बोले ना तो कान से फोड़ डाल, बता देते ही। अरे गरमा जिन, होली आवत या, फगुई खेले जिन, कमा उमा ले, बताई। हम कुछ ना करब, हमसे कुछ ना होए, समझा? गए तो है मेहरारू अब तो। तू तो पथोबुक नहीं। अरे भाई। चलो सारे पथो नहीं भाई, कचरे लागत। चल सारे पास, पथो नहीं, ये डाल दे गड़िया में बसवा भाई। परुआ पूरा। अपने मेहरारू से बिटिया नहीं पथवा पावत है, हमका पेलवाए है मैं। तब तो लाली लिपस्टिक देखत रहा तू हमरे मेहरारू के। अब तू नहीं देखते का पड़ोसी के? सारे चुप रहा, इस तरह भौजी का गोजिन जिन कह दे, नहीं हम चपा जा। चपा जा, नहीं चलाए जा, बताओ तो ये। अरे, भाई, चाप के मार डाली ना भाई, ज्यादा बोले सारे तो। अपने दाएं कहा था कि रात तेल दाऊ। चल सारे फुसला के लावा जा, पाथ लेवा जा, नहीं सारे होली आवत या फिर पिए कहाँ से मिले बे? कहा तही? हाँ। हियाँ से हुआँ ताई सब तोहरे आई। तो का तोहाया का? का सारे तोहाया का? तो हमार नावा तो घर तो जाके बतावा सकते, हम ईंटे नहीं पाथ पाए। चला सारे लिया के आई फुसलाए के पाथा जाए चुप मारे तो पिए का अब की खूब पे होए ठेक अब चल चल के। चल सारे।